जिंदगी बर्बाद है ई में। यहाँ बड़के लड़का के बियाह शादी कइ दिहन, चलो कम से कम वो अपने हाथे गोड़े होइ गए। और एक छोट है सार, ई तो दिन भर बहलपन, खाली आशिकी, गुटखा, पान, बीड़ी, यही में सार बर्बाद भय है। जिंदगी सार बेकार किहा दियत है। जब देखो कौनो काम होई तब्बे आई बप्पा के लगे। बप्पा हो, का सोवा हो, ठंडी लागत है? अनरान हो, सोवा हन कि वल्ला हन हो? अच्छा उठो, बताओ, एक ठो काम है। हाँ, बिना काम के तू आइबो हमरे लगे? अब जब आओ, जब बिसेड़ी सुनावे लागत हो यार, हैं? तो बिना काम के आवत हो कि जाई हाल चाल ले आई? जानी था कौनो मतलबे होई तब आए होई। का घटा बताओ? तब मतलब रही तो गाँव वाले से जा पूछे। अच्छा कमवा बताओ तो बताई। हमें ना पैसा चाही। हाँ, हम जानी तो है कि बिना मतलब के तू दर्शन नहीं दे सकते हो भैया। मतलब ना, काम है तब आए ना है, 500 रुपया हमें चाही, चाहे जैसे दियो। इतना दिन से कही थे तो बहिर हो ना सुनाई पड़त है कि जाओ कहूँ अपन परदेस चला जाओ, कमाओ धमाओ। अबहिन छोट हन तो कहाँ जाई कमाए? छोट हो? तब? चलो ठीक है, छोट हो तब ना कमाओ। तो लाओ हमें पैसा दियो और हम ना जाए। भैया, भैया काहे नहीं जाते, यहीं रहत है। अनहरान हो, तोरा ना देखात हो, हियाँ अपन रह के मजूरी करत है, अपन कम से कम खाब खर्चा तो देखत है, मेहरारू लड़का तो देखत है। तो हमरो शादी ब्याह हो जाई तो हमहू अपन देखे लागब। अबही कहा तो छोट हन, अबही अपने कहे हुए छोट हन। तो जब बड़ा हो जाब तो ब्याह करबो ना हमार? कमाई जब रुपया दिए लगबो तब बियाह शादी करब, एकर पहले ना कर पाइब। और जौन बहलपन करत हो ना का छोड़ दो, हमरे लगे इतना रुपया नहीं रहते कि हम तोहें दिन भर 10, 20, 50, 100 दी। दिमाग हमार ना खराब करो, हमें पैसा दियो 500। हाँ चला जाओ, हमरे लगे रुपया उपया नहीं है। अच्छा दाई, तो गुस्सा ना, काम है पैसा। 1 रुपया कमाए के ना कहो, बस खाली पैसा दे दो, पैसा दे दो, जब देखो तो पैसा दे दो। का करबो पैसा? काम है। कौन काम है? हम तो जाने कौन काम है। अब हम काम बताई तो पैसा देबो ना, पैसा नहीं देबो? काहे हम तुझसे काम नहीं पूछ सकित हो? वैसे नहीं कि यार कहूँ रोडे पे हन रहतन तो ठीक रहत। हाँ तो रोडे पे रहो, चला जाओ, खेतारी में चला जाओ। परेशान कर दिए थे। हम पैसा दियो, हम नहीं जानते। देखो जबिया। जेबो में ना तो हमार मार दे बप्पा यही जोन। हेलो, 50 रुपया जेब में पड़ा है, जाओ। 50 रुपया? जान पर मोटरसाइकिल का पंचर बनवाए मांगी था यार, सीधे एक ठो जीरो कम कर दियो। नहीं चाहिए, कोनो बात नहीं, जाओ, जहाँ पाओ जहाँ चला जाओ। हमरे लगे ना है 500-500 रुपया। तो ना दियो, बहुत सुनाओ थे, देखो हम का करी थे। हाँ, जौन करे खोई जौन कइ लियो। हरामी साले नहीं के 500 रुपया दियो। कहाँ है रे तेरा मोबाइल ले आओ तो? का करबू मोबाइलिया? ले आओ। फोन लगावे बाटे। भैया। का बाबू? हमें पैसा चाही। नाहीं। ई काहे ना? जब ये देखो, चेक करो। तू सिर्फ पैसा मांगे हमरे लगे आवत बाटे, और कोनो काम करती आवत बाटे हो? तो ई कौन बात बा? घरो ना आई अपने? तो टाइम से आओ ना, कबो राती में बो, कबो दिन में बो, कबो शाम के अइबो। का इतना तेज बोलत हो? पैसा मांगत हई तो दे दियो। अरे तू ना, तू का करे करती मांगत है? सार उल्टा सीधा काम करत है बाटे बस, और अरे कुछ नहीं। कुछ काम का उल्टा सीधा? लौंडियाबाजी करी थे, तार मतलब है? करत तो होबे करबो। चलो हमरे पीछे पीछे लाग रहा करो दिनों रात। सत्यारन का पे कि तोरे पीछे पीछे हरदम लाग रही हो। ना तोहरे घर हम घरे बैठ के मेहरारू मुँह देखी, हमरे मेहरारू ना तो का करी? देखो तो कितना उल्टा बोलत है। अच्छा दे दो, पैसा मांगत हैं तो दे दो, तो चढ़बे करी है, नहीं देबो तो। कह दो भाभी पैसा दे दिए, ठीक है? दे दो, दे दो। तू ही चढ़ाई और कुछ नहीं, तू ही चढ़ाए बाटी खाली बस और कुछ नहीं। हले पकड़ जा भाग। 300 मांगी तो 300 तू लियो। ये काम करो, हमरे नाव 10 बीघा खेत है, चलो वही लिख दीत बाटे। अब्बा इतने रिचार्ज हो जाए हमार खर्चवा यार। दे दो, 200 और दे दियो। तू भाई ना कसाई हो रहा है, 1 रुपया जोड़ के दिए तो यार। ले यार, ऐसन ऐसन बात बोल देते कि यार हमें देहे के पड़ जाते। जा भैया, लेकिन गलत काम ना करे बाबू, नहीं तो पछताबे जिंदगी भर। तो गलत करब तो हम ही अकेल फंसब। देखो तो फंसो लटियान बाटे। नाहीं, कुल ना करो, ठीक है, पैसा दे दी ना, अब जाओ, अगर एक गलत रास्ता गया तो तू ही जानो कि हम ना आइन बाटे। हाँ, हाँ, ठीक है। दो पैसा तू। पैसा दी है तो हिसाब मंगी है। ई सार लौंडियाबाजी करत है, हर बार जात है उड़ावत खात बाटे पैसवा। और तुका पता ही ना है, बस दे दियो, दे दियो, जाओ अंदर। 4000 भर्ती लगाए के दुकान खोले ना, कुल सौदवे खतम होइगा। आदमी सही कहा से गाँव में यह धंधा करबे ना करो कोनो चीज। हे घदेरू भैया। का हो मुदीर? ला कुछ दियो खाए पिए वाला। खाए वाला? हाँ, पिए वाला दे दो, सिगरेट। तो भैया नाव ना बदनाम करो, जब ये पिए वाला हुए तो पीहे वाला कहा करो। तो यार हम छोट बड़ लड़का है, जौन कुरकुरे खाबे? नहीं, तू जहर खाओ। जहर खाओ, इहे चलाओ तो। सामान दे दो भैया। का चाही? नमकीन दे दियो। हेलो, बालाजी हुए? हाँ, जानी थी। तो छुट्टा तो ना है, और कुछ ले लियो। हाँ, तो का दे दियो? कटोरी दे दियो पाँच ठो। अच्छा, पैसा ले अच्छा। ली। लाओ पैसा हमार दियो। हाँ? हमार पैसा दियो। ई का? अरे हम दे दी। तू देबो पैसा इनका? हाँ, हम दे देब। का बा? कहाँ रहत? यही बगले वाले गउँवा पर। या ये रोड वाले? हाँ, रोड पर। कटोरिया। पाँच ठो ना? हाँ, पाँच ठो। तो ये हमरे गाँव में दुकान हुआ, आवा करो यहीं लिए सामान हमारा। हाँ, ये होता है। हेलो। ठीक। ठीक अरे, है। पैसा ले ली तो। तू ही देबो, सही कहा थो। हाँ, हाँ, हम दे देब जी, करना है। ठीक है, और का? ठीक है। लाओ तब पैसा लाओ। लागत है काम बन जाई, लहाय लाग। पैसा लाओ। पैसा कै रुपया भाई? 5 और 5, 10। हेलो। और धई लो, आवा करी था, काल्हो आइब, का दिक्कत है? ठीक है, कौनो दिक्कत ना है, जमा करे ली था। हाँ, ठीक है। पहला ग्राहक मिले हो जो पैसा जमा करवाए हो, नहीं आज तक साले उधारे खात रही। ठीक है, दिक्कत ना है, हम बाद में आइब का। हाँ, चलो। खाना का करे ना, शादी भइला, बियाह भी भइल। ए, सुनो। का हुआ? कहाँ जाती? दुकानी पे जाइत हन। ई का करे? जाइत हन सामान लावे, और का करे जाइत हन? तो पैसवा हम जमा कर दिए ना। ना, तोहार पैसा हमें ना चाही। तो पैसा के दिया था? जौन कलिहा जमा किया ना, सामान ले ली। ना, ही हम पैसा लिहा है। अच्छा। हाँ। कहा रहन कि घरा आई वाई, तोहरे तो दिक्कत तो ना है कोनो? नाही, दिक्कत तो है। ई का है, घरा आई कहूँ केहू कुछ कहा थोड़ी जाइत है। ना, घरे ना आओ, दुकनिया पे चलो को तो चलो। जो दुकनिया पे तो चलबे करब, दुकनिया हमरे रिश्तेदार के हो तो दुकनिया पे तो जाबे करब। हाँ, तो चलो और का। कहा रहन कि मोबाइल चलाओ। चलाई थन। तो हले रखे रहो। पैसा हमें ना चाहिए। पैसा ना, इहे, यही मारा कही थे दिमाग ना होते मेहरून के। यही में नंबरवा लिखा है। हले। नंबरवा? हाँ, हले जे लगाई हम फोनवा उठाई लिहू ना, तू ही लगाई, मिस कॉल मार दिहू, नंबरवा आई जी बस। हाँ, ठीक है। ठीक है, बा आई थे दुकनिया। हाँ, हाँ, ठीक। आप तो काम बन गए। अब अय्यासी हमहूँ करब जम के। अच्छा बच्चा, हमरे बस सही कहत रहे कि पैसा लइ जात है अय्यासी करे खत्ती। आज तुहर रंगे हाथ पकड़े है, अब्बे आवत हिन तो बताइब। गाड़ी हो। का हो पप्पा? देखो, ये लकड़ी इतना धरा है का, चलो उठवा ले, चलो खेते में का जौन है खूंटा गाड़ दीन जाए। गाड़ दो ना तो सड़वे खराब कर दिया फसलिया पूरा। और मुदिरवा कहाँ है? ओकर सारे कहाँ पता रहत है, कहाँ आवत है, कहाँ जात है। अरे यार, तो भैया पता कीन करो यार, देखो कहूँ बहलपन तो नाहीं करत है यार वह। तो चली सत्या ओकरे पीछे घूमी हम। इतना पता लगाओ तोहार काम है। हम देखो रोज यार पैसा मांग मांग लेके जाता, पता नहीं का करत है। अबे कल यहाँ 500 हमसे लेके गवा है। अब लौंडियाबाजी करत मजा आई। हे बप्पा। का हो तू रमखा? ई कुल का हरदम कचड़ा में हिन काम करा करत हो? अच्छा, तो ऑफिस बनाई ली, वहीं बैठी? तो बैठा रहा यार, तू टेढ़े बोला करत हो अपने लड़के से। शर्म नहीं कई, एक बात बताओ, एक काम करे के राजी नहीं हो, हैं? बतावत है कि ऑफिस बनाई ली, बैठा रहो। ये डंडवा ना बप्पा, हम पेल दो करे सारे के रे। तोहरे वजह से हम कुछ नहीं बोले थे, नहीं, मार का पतले खेत दिया पर दिया सब। ना बोल, सब मार बहाए तो जुड़ता है। वह बिहा कै लीनी ना, पतोह बना बना खाना पावत हो, यही मारा हमें तू यही मेरे बोला करत हो हरदम। एक बात बताओ। हाँ। हमहू से पैसवा ले जात हो, इहू से ले जात हो, तू का करत हो? तो मने हमें नहीं खर्चा लागत है यार। कवन खर्चा तोहरे इतना लागत है हो? अब कही देब तो गुस्सा ही जाबो। नहीं, कही दो, हम गुस्सा ही जाई भले, तू कही दो। लेकिन तो कहो सारे आज कहो, कहो गुस्सा है, कहो। देखो लाठी वाठी लेके आए हैं, अब जैसे काम मरी हम जानी थे। हाँ, तो सही है। का ही पूरा का बताओ, मने मार के बाद मर जाबो, तू बताओ। देखो कहूँ ना कहूँ तो शादी ब्याह कै लियो है। तो तब पहले पैदा होती तो तही कै लेती ना। तो देखो नाप लियो, बराबर होइ गया ना, अब हमरो शादी करो ना। तो वही वैजना कहत रहो कि हम छोट हन, कमाई जब कहें तो कहत हो अभी हम छोट हन, अब बियाह दाई तो बड़ा होइ गयो नहीं। चुप रहा पापा, बताई दी, एकर सीधा मकसद है सारे के बियाह करे के है बस। ये जब तक रुपया कमाए ना लागी, जब तक बियाह हुआ कई के हम आफत ना कइ पाई। और करबो ना के हो। तो जब कइ देबो बियाह तो हम अपने मेहरुआ खातिर कमाए लागब, तोहरन का काहे दी, तोहरन के तो है तो पैसा। ये सिर्फ घुमाए फिराए के अपने मेहरुआ के बात करते, घुमाए फिराए के मेन टॉपिक पे वही जात बा। तू जानो हम ना जानी थे, जैसे नहीं डील कर पाओ वैसे करो, हम ना जानी थे भैया, हमार सब एक बात सुन लियो, अगर शाम के 6 बजे पहले घरे ना आएगे तो घर में एंट्री तार बिल्कुल ना हुई, ठीक है? चलो निकलो। कहूँ ना है, तू मेहरारू हमार ना हो जो इंतजार करबो, हम 6 बजे आके बैठ जाओ घर। चल सारे पहले लकड़ी लेके चल खेते में चल। लकड़ी उकड़ी ना है बप्पा, हमें पैसा दियो। तो दिया भैया, धरे निकाल के दियो, या पर्ची गन्ना बेचो है तो उठाए ले जा खा। नहीं धरे अंत नहीं, हमेशा निकालते उठो डंडी। अब ऐसे हलो का पे वो मार दो मर जा सा। कै रुपया चाही? दे दो पैसवा हरदम जब होते जब मरही पर कै रुपया चाही बताओ, सही बताई ना, गोड़ो तोड़ देबे का बताई दी, कै रुपया चाही बताओ। अच्छा, ई बताई दियो। हाँ, बताई। सदिया उनके कइ लिहो है, हाँ। तो बस मा होई गए है तोहरे का? बस मा होई गए है? हाँ, कि तू उनके बस मा होई गयो। वो नहीं वाली जब आओ, जब हरदम वो नहीं वाली करत हो। पूरा खेती काम ऊ देखे, हैं? घर के खाब खर्चा ऊ थामे, तो ओकर वाली हम ना देखी, तो तोहार वाली देखी, ससुर नहीं का? ओ सार, जब तू आवत हो हमें लगा पैसा मांगे, तो हम तुरंते दे देते, वो तोहार बुरैया करत हो, हैं? मार, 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 और मार। तो जा, भाग, आए ना हमरे, भाग। आई तो के घर में हाले न दियो का सारे। हरामी कहूँ के, काम कही तो सारे के है, तब नानी महतारी मरे लागत ही। अरे ले चलो यार, का ताकत हो का उठाई। साला काम करत करत यार इतना दिमाग खराब हो जाता है कि का बताई। हाँ, ये मोबाइले चलाओ, मोबाइले चलाए बसर हो जाता है। का होई गए? का होई गवा? काम कैले बाबा, सारा दिन मोबाइले चलाइबो। तब का करी सत्यार? नहीं सत्यार, एकरे अलावा कोनो रास्तो तो ना है, मोबाइले देखबो और का करबो? तब का? नहीं कि चली ए, बहन सुनो, एक ठो बात बताई तुहैं। देखो, नैहरे वाली बात बिल्कुल हमसे ना बताओ ना, हमरे खोपड़ी खराब है, गुस्सा आ जी तुरंत हमरे ऊपर। हमर नैहरे वैहरे नाई जाके, घर ही बात हुए। कौन बात? बताई? जौन तोहार छोटकना भैया बाटे, जौन पैसा मांग के ले नहीं गे रहा। हाँ, हाँ। आज देखे ना रस्ता में एक ठो लड़की के, वो पैसवा पे नंबर लिख के दिहिस है। पैसवा पर नंबर लिख के? अरे यार, सार में घर से 100 100, 50 50 रुपया खर्चा लेके जाते हो तो पैसा पर नंबर लिख के दिया था। हाँ, नंबर दिही ना वही पैसा पे लिख के। अरे तो आज आई गए घरे ना तो उनका जूता से मारब सार का। तू ही मना बढ़ाए रही भाई। अरे तो हम कहेन कोनो काम होई पैसा दे दियो और का हो। हमें का पता ई सब करत है। तुम्हारे दिमाग में इतना नहीं आवा चाहिए कि कोई कितना काम लागत है 500 रुपया के रोज उनका। हाँ, इहो बतिया सही है। आखिर हमसे तो नहीं 500 बिना फालतू के खर्च होत है। हाँ, सही है, लेकिन हम नाहीं समझ पावत रहे। हम कहेन छोट हुए लेके जाए दियो, खाए पिए दियो। हमार कौन गलती है भाई? तू ही मूड़े चढ़ाए रही, जब पैसा मांगा, "दे दियो लड़का है, दे दियो लड़का है।" अब ऐसा पैसा पर नंबर लिख के दियत बाटे। ये 100 रुपया कमात कमात दिन भर आदमी मर जात है और पैसा पर नंबर लिख के सार दियत है। अगर अब की ओकरे तरफ से बोलियो तो फिर जान लो तू का खेद देब नैहरे हम। ना, हम उनके तरफ से बोलबे नहीं करब। अगर घर में आए के खाना पानी मांगे तो खाना तो दे दियो, लेकिन अगर पैसा मांगे तो खाली चैलस मारे उनका सार का, देखी तो कहाँ है। ठीक है। आई तो फालतू कुछ बोलो ना, नहीं सही मड़े को मार वार दी। नॉर्मल बताई दो भैया कि बदतमीजी करबो या हर बार उल्टुआ सीधा काम करबो तो हमरे घर में ना रहो। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ई कहाँ रह गए यार, इतना टाइम हो गया फोन लगाए के, लाओ लगाई फोन देखो। है बाबूलाल। कहाँ रह गया रहा यार? अरे यार, बहुत टेंशन में हन यार, दिमाग ना काम करत, का करी यार? का भवा? का बताई, कुल मसला तो है ही है यार, घरा वाले पैसा कौड़ी ढंग का नाहीं दिए थे। हाँ। हाँ, भाई हमार शादी कर ली थी, वो भौजाई में बाज रहा था। तो तुहू करवा अपन शादी ना। तो वहे तो यार आए न तोहर लगा, एक मिली है वह गौवा पहकी। हाँ। वो यार लह गया एकदम बढ़िया से यार, प्यार व्यार करत, नंबर वंबर कुल बात बात हुआ था। तब ले ना आवते ओका। तो यार कैसे ले आई, पैसा मांगे जाई थे तो मारे पीटे लगते हैं, खोद के धई दी है यार। अरे यार तोहार दिमाग उमाग खराब है, मारे के पीछा सुन होते। एक काम करो, हाँ। घर वालन से बिना बताए ओका लेके आओ, घर बैठाई दियो। हाँ। ठीक है? हाँ। कोई हिम्मत ना है कि तनिक भर तोका टीन से पी कह दे। अब कहूँ भगाए दे दोनों मिलक तब? क्या का भगाए दे? हम मैं वो तोहार घर में हिस्सा ना है? तो यार हिस्सा है, कमाई तो मैं ना है, तो हिस्सा कैसे ले? अरे यार तोरे भैया कौन ढकेले बहाए देत हैं यहाँ, बताओ। तो यार वो बप्पा कहेन अपन आए तो हैं। अरे अपनी आए का, जब वो हो जाए तोहरो मेहरुआ बना के खवावे लगी उन्हें, तो तोहरो के यहाँ माने लगी हैं। हाँ। तो? तो वो लेके जाई डायरेक्ट घरे कह दी आए। बिल्कुल सुनो, तनिक भर 1% को ना डराओ, ले जाओ घरे बैठाए दो, ठीक है? जब पूछे ये के हो तो कह दो मेहरारू है हमार। जब तुका कुछ बोली है डटी है तो कह दो देखो, ना हमें खर्चा दियो, ना पानी दियो, ना सही से खाना हमें टाइम से मिलत है। तो हम लाए ने मेहरारू हमार हमें बनाई खवाई, और जेका हमें सपोर्ट करे के जे करो, नहीं करे के ना करो बिल्कुल। हाँ, तो और का, लेकिन यार, वैसे फालतू मारे लागत है, कहूँ यस ना होए, मार के अधमरा कह दे यार। यार, दिमाग खराब है, उन्हों के यहाँ अपने मान सम्मान का डर रहे, ठीक है? जब मेहरुआ लेके आए तो मेहरारू के सामने उनके हिम्मत ना है कि मरी। ठीक है, तब जाई थे, देखी थे, अब लेके जाई थे डायरेक्ट घरे, है। घरे लेके जाओ, बैठाए दो, जब पूछिए तब बताए दो कि मेहरारू है हमार, बात खत्म। हाँ। हाँ। यह करही परी यार, ना वो पसंद वाला करिहे ना यार, हम जानित है यार। देखो, अबहीं सबसे पहली बात तो पसंद का बतिये छोड़ दियो। हाँ। 2, 4, 6 साल तो तोहार बिल्कुल बिहावे ना करियो, तो ओका एकदम कुकुर की जिंदगी ऐसे जिए के परी। ना तो यार, अब करे के है यार, हरदम बोली ताना मारत है यार। ना तो शादी कर लेबो जब ना, ऑटोमेटिक ना करें, क्योंकि तुहू कहे तब एक चीज का ख्याल हो जाए कि हमहू कब कमाए के चाहे, हमरे लड़के बच्चे होइए। चलो ठीक है, दिक्कत ना है, हम जाइत है और लइके जाइत है, जौन हुई जौन देखा जाइए। ठीक, ठीक। ठीक है। पता नहीं कहाँ ई हरामी सार सुबेरे चला गवा हो। ए, सुन रे, ये कहाँ भैया, ये के हुए? जा घरा में थे। के हुए? के हुए रे? के हुए? ये दूसरे घर के बिटिया घर में कहाँ भेज दीस रे? तहार दिमाग खराब है, हमार मेहरारू हुए। अरे बाप सारी, अरे हमसे बिना पूछे कहाँ रे? कैसे बियाह किहिस तैं? कोर्ट मैरिज किहेन है। कोर्ट मैरिज किहो है? हाँ। रुका रहो सार, तोहार कोर्ट मैरिज आज हम निकालित है। कोर्ट मैरिज किहो है? हैं? पूछो हमसे, हमसे पूछो, हमसे पूछो। तो शादी ब्याह करे खातिर पूछे। हमसे पूछो, पूछो, पूछो। मारो ना बप्पा, सुनो तो बतिया यहाँ पहले। रहो सार, हमार पूरा नाक काट लियो सार। कहा तो कि बियाह किया ना, कोर्ट मैरिज किया ना। कहाँ तोहार इतना बड़ा नाक है, कहाँ कट गया? सार, सार नहीं कर। यहाँ रहो, यहाँ रहो, यहाँ रहो, यहाँ रहो साले नहीं के। के हुई रे? के हुआ? ना, तू खाली मार, मारो। के हुआ? के हुआ, बताइबो? हमार मेहरारू है यार। भाग सारे, भाग हमरे घर से भाग, भाग। बताए थे ना, तूर दे गोड़ हाथ तोहार हम। के हो, के हो, जान पे हम लैला मजनू हुई, सिनवा चीर के देखाई के। है, कितना बेशरम, कितना बेशरम, कितना बेशरम है हो, कितना बेशरम है, देखो। मार दियो और ले चलो अस्पताल में भर्ती कर दियो। अस्पताल में? हाँ। अब्बा तुहाँ लेके चलित है हम, तू परेशान ना, तुहाँ थाने लेके चलित है, हरामी साले। थाने ना वाने, भैया कहाँ के, बुलाओ। यह करो पंचायत खाली। आए तो गए। यहाँ आओ। ये घर में के हुए हो? या हिस पूछो हरामी सारे से, हिस पूछो के हुए रे? वो है बतिया, सभे पूछा तो के हो, के हो? के हो? लड़की हुए और के? नहीं दिहे रे पैसा हम लिख के, हाँ, हाँ। यही बिटिया हुआ है। ते सारे घरा ले आइसो का? घरा ना ला, हम कोर्ट मैरिज शादी कइके लेके आए। हम तुसे का कहना कि एकर मन बढ़ गया, सबसे ज्यादा गलती इनका है, पैसा दबावत रही। और ऐसी आओ, यहाँ बात करेंगे। हाँ, बात तो हम करबे करब, तू चुप रहो। ये कितना बड़ा हरामी हो गया हो, देखो। नहीं तो हम मरी है पिटी। तो सारे काम करो ना। हाँ। यही लाके बोरिया बिस्तरा बान्हो, निकल लियो इसे। बोरिया ना बिस्तरा। देर ना करो, जल्दी निकसो बताई। कहाँ निकसो? दुनिया में जाओ, हमसे मतलब नहीं है। तोहार उहे वाला जिंदगी है, चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात है। अपना तो टपक जाबो, और हम जाई रोडे पे हम सोई। तो टपक जाए तो जिंदा ही रहबो, तू तो मरे के एक दिन तू का। तो यार शादी कर ली ना, अपने घर में रहब कि हम दूसरे जा घर? तो ये महान रहा है, बजाओ इसे कुरिया छालू ही रहो। कुछो ना, अब हमहू बड़ा हो गए, रोज कह रहो बड़ा हो गए, छोट हो गए, करा रहो, रोज निहारा रहो। अब हमहू शादी कर लिए ना, हमहू बड़ा हो गए। काट रहे सार, एक दिन नाक काट ली सबका, और कहीं का दिखाई दिसुआ बतिया ना। कहत नाई रहे हो, एका भगाओ घर से, बताई हमें का देखना चाहिए। मेरे घर में हले ना, जा। बप्पा देखो, जोड़िया अच्छा लागत है। सार, कितना, कितना, कितना हरामी हो तू सार, तू कितना हरामी हो। यार, तहार पतुआ हो, देखा रहे तब्बो यार, हाँ, सारे हरामी नहीं के। सार पतुआ देखावत हैं। हम एक बात बताई थे, हम कहूँ जाम ना, ठीक है, शादी कर लिहन, तुहू नाप लियो, उनसे नापे ना, तुहू नाप लियो, बराबर एक अंगुर बड़ा होबे तुमसे। अब तू चला जा मुदीर, बस तोहारी ही इतने में इज्जत है। अरे तो जा, बाद में तो बात कर, तू दिमाग बादी ना वादी, लाओ कागज पत्तर दियो और हिस्सा दियो हमार, और जहाँ कहो जहाँ मेहनत दिनों रात करब, ठीक है? अबहीं तक के मेहनत करत, तब इनके देखो ऐसे कैसे होत रही। हम मेहरारू करती करी ना। अरे बप्पा, ये गारे हम छोट है, अब मेहरारू ला कितना तेज तनगत है, देख लियो। तनगत। हाँ, तो बड़ा ना होई गे। अच्छा, रहा दो, एकर दिमाग थोड़ा शांत हो जाई, तब बात करा जी। जा सारे घर में जा, जा। शांत हो जाई, कागज पत्तर तैयार रखियो, हमार बात बकरा सवेरे बात किया, जा, जा। और घर में आ। बहुत गलत किहो है तू, घर में भेज के का बताइ दी थे। कहाँ भगाई के? चार दिन बाद अपने जाबो, सिफारिश करबो, अच्छा चल गलती करी तो कोनो बात ना है, हम जानित बाटे बाप लोग के ना।